अरे जहिया से चल गइलू छोड़ी के हमके, बानी बहुते परेशान हो। ए सोना, हे बाबू, बानी बहुते परेशान हो। ओइसे त यार, भगवान नसीब सबके कलमी से लिखत हिन। हमार नसीब लागत जेल पेने का लिख देहे हन, लागत बुजरी पोख ही देहेस। तब त यहू बात झूठ होए कि जोड़ी न भगवान ऊपरै से बनाए के भेजत हिन। हमहू के लागत बाटे हमार आली ऊपरै लटक गई बाटे। तब यार हमार किस्मतिया एकदम झंड होइ गई बुजरी। हाँ, ओइसे हम न 420 बहुत करी थे यार, वर्दी पहिन के। जितना पैसा कमाई थे न, कुल बुजरी इन्हन के पीछे खर्चा होइ जात। हाँ, इन्हन जैसे लेबिन चूस चूसई न, ओइसे हमका चूस ही डालत हिन, चूस के एकदम छोड़ देत हिन। एक बात बा भइया, आज अगर हम पैसा बचावत होइत न, पक्का है आज हम आसमान में दू तीन तल्ला बनाइन देइत। हाँ, लेकिन का करी, आदत से मजबूर बाटी न, आज ये नून नेबुआ चाटत बैठा बाटी। ओइसे गनवो बहुत सही निकाले हैं यार। नवंबर में जान नंबर अपन बदल दिहलू। हे टेढ़ुआ हे, हियाँ आओ, हियाँ आओ। पहले नंबर यार, तू हमार नाम सही से लेवा करा। कौन एंगल से देखात है तोहे टेढ़ हुआ? तू यार ऐसा भड़का जात है जना हम तोहार इज्जत लूट लेहे बाटी। हाँ, नाम त लेहे यार हम तोहार। हाँ, त ई नाम जिन लेवा करा। जाना था ना, मैं दादा हन डाकू, डलवाई देब तोरे पिछवाड़े में चाकू। का यार भइया, तुहू ऐसे गरमाए गरमाए जात है जैसे आन्हर भैंस है। हाँ, छोड़ा दादा उदा लगे तक जिन जा यार, बैठा है। का यार भइया, कल चौराहा पर हम चूरन चाटत रहे, तोका देखे यार इतना तेज भगा जात रहा, कौनो बात रही का? का बताई यार भइया, कल हमरे दोस्ते के रहन बर्थडे। हाँ। बुलाए रहन रसियन नाचे बिने। ओहन पता न का भा उबई नाई भइन। ओ हमई कहन यार तू ही नाच देता लेडीज कपड़ा पहन के। अब भाई हम नहीं करतौ नाई बना, हमके दोस्त है ना बा नहीं आओ तू गुस्साई जइही। त हम कह लिया भाई पहन के नाच दी। अब भाई लागे नाचे, तब से सारन कजनी कहाँ चार पाँच ठो लोखा आई गेन। सारन जैसे नाच खतम भई ने, हमई सारो पिछोरवा लई गेन, माल जान मरहिन वाला रहेन। भाई हम कपड़ा उतार के इतना तेज भगे ने, जान ल भागत भागत घरे पहुँचे हमके बप्पर बप्पा बियाए गेन, कभऊ बर्थडे में न जाबई भाई। का यार भइया, चला जात बर्थडे में नाचे, लुगा पहिन के नचबा त का होई? अगर नचइन का है त नया साल आवत ओम्मे नाचा यार। हाँ यार भइया, ई त हम सोचबा ही नाई भे। नया साल में यदाई देखा कैसे नाचित है, नाच नाच चड्ढी फड्डी फार के नाचा, सारे के एमन इज्जत बाटई। बैक सारे नाई त, जब तक इज्जत खोल के दिखाई देबे त कौन इज्जत मिले रे? हाँ? ओइसे जानत है, यहदाई नया साल के मुर्गाही मचे, समझ ले ना, जे जे हमसे से नाई बोलत ना, ओहने नेवतो देबे, एकदम गटइया तक चाप के खाई मोहना से। यार भाई, ये सब मोहना से खाथिन कि और कतौ से खाथिन? ओइसे सही कहा था यार, अगली दाई हमरो बर्थडे रहा ना आई, हमहू बर्थडे फान देहे, जान ले इतना गिफ्ट मिल गया ने, पूरा घरा भरे में सजाए देहे, उस तो लाई न पाई, इतना महंगा महंगा गिफ्ट मिला बाटे। तोन्हन सारे बहुत चालाक है रे, ऐसे दू चार बर्थडे और कई के मरबे, एकदम घरा भर के धई देबे। त तोन्हन साथे के रहे, हम जात ही अब, तई हमसे नया साल दिन मिले पार्टी में, हाँ? चला जा भइया, हमहू चली और कुछ घूमी टारी केहू खिए।